आय? का हो राकेश? अरे पानी लगाए रहेन, देखत नाहीं हो, घाम लग गा है, दिमाग ना खराब करो। का बात, अकेले में पानी लगाए रहे हो? नहीं तो तुमका लागत है, तुम्हें चच्चू क लेके आए, घमुआए दे, करिया वैसहूँ है और करिया हो जाए। अरे तो लड़िकन के बुला लेती हो, काहे अकेले मार? लड़िकन के नाव ना लेव, देखो, लड़िका हमार इतने हरामी है साले सुअर कहूँ, पानी लगावे नहीं आए तो क्या तुम बताओ, पियासे हैं, पानी दे नहीं आए हैं अभी। तो बिहाव कराए देहो तो अब घर में बैठी हैं, घर से निकरे के उनका जो है नहीं चाहती। वो बिहाव नहीं, वो मेहरुआ के बकाया में आइ के साले मेहरा होइ गए हैं। यो अभी तक काम करत रहे, बिहाव होइ गया तो साले ख्यात नहीं आवत हैं, का बताए। तो देखो घावा फूट गया युद्ध, यार का बताए। सही कहा तू, जितना बिहाव कराए गलत कर देहो। बिहाव न करे लौंडन के यार, जब तक ख्यात में काम करावे। और साले हिस्सा रोज मांगते हैं कि लाओ हमका ख्यात में हिस्सा देव, अलग हुई भाई। तो तब हम बताओ, अकेले बुढ़ापे में काम कर रहे हो। अरे कुछ पूछो ना भैया, बहुत परेशान हैं, घाम देखो, खोपड़े पे सूरज आए गए हैं, लेकिन साले घर से निकल के देखे ना आए हैं खेतू।